तो भागी। आवा, आवा सार। माई कह रहे, भूसा करिया झाले जिन बरा, एका देखे के ते हमका भैंसा के याद आवत है, और हमका गाड़ी मारे रहन है। तू गइया कर लेगा तो महंगा ही महंगा में खा रहा है। हम तो नहीं खाओ, हम ना ढोबे। गिनती गई नहीं कइली, मने माई बहुत ढेर देखाना है। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ए, हम भूल जा नहीं, हम कल गिने ना, ये करिया, करिया, सील जाई में, का है, ऐसे, ई माई सही बान्हे नाई बाटे, पता नहीं कौन औला झाप बान्हे से नहीं हैगा। याद आई, भूसा ना बेचब, भूसा हम जब भिगई लागे बारिश में, हम तब बेचवाउबे माई कहिके। ये करिया, करिया। भैंसा रखा है रे। ई कवन आओ रे, हम इनसे ना था, अपन भूसा बेचे, ई साल जटुआ। चला यार, खत्म भूसा उसा ना दिखा दे। एवा। अरे यार, ई जौन ले रे। ई अगले दइया जो ले रे का पगला का है? अगले दइया ले रे खूब परते मिल गए रहने। चला यूं दाए सारे पगला फुसलाए फुसलाए परते में खरीद ले हो जाए ने। चला। अरे, जा, जा, दे दे 100-200 रुपये ज्यादा ही। चल देखा जाए, पहले कोई लगे चल भी। हम आइए, आइ सार चोर सा। का हो, हमारा उतरा, भूसा, भूसा उतरा। क्या, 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 महीने ले क्या जाते क्या? शांत, शांत। हाँ। भूसा बेचबे? नहीं जाए? ना, ना, मारे ये तो हमार जट लिए रहा। का जट ले रहे? जटुआ है यार तू सब है। अरे जटुआ ना ही यार, बेचबा दे यार, खरीद लगा दे। ना, ना, हमार ना बेचो। अगले रे तू सब हमार 10 रुपया जट लिए रहा। अरे। चला दे दे, 200 दे दे, 200। ना, ना, ना। शांत रहो, शांत रहो। तू है ना, मालिक, मालिक, कुछ बोलते, मालिक, अरे, मालिक। तुम्हारी गिरी। ए, हमारा मगर का भैया है। हाँ, पहले हमारा बात सुन बताई। आई। एक और गिर गई भुसवा। कहा था? आई। बेच इतना शांत रहो। खराब हो जाए। कहा था ये? तोहर माई कहे निहार की जा ले ले, वो घर आइन कहाँ ले ले जाए? आई, झूठा सारे, हमार माई हमारे नैहरे गई मार नहीं। अरे नैहरवा तो नैहरवा तो फिर माई की। आई? नैहरे का रे भूसा खरीद दे। और तो माई मिल गई ही। खाई जाए हमारे घर खरीद ले, हम कितना ठीक बा। नहीं, हमार माई कहे कि ओकर जटुआ के जिन दी आपके लिए की। तोर माई भेजल पे दे। भेजे से, काहे? ना, ना। दे दे, ओकर चीज खाए में हमका तो सब पागल समझता है ना। पागल, अगले दिन बहुत नफा मिला रहा तो का ना? ना, ना, हमार घाटा लग गया रहा है। का लगा है? घाटा। का घाटा? घाटा, घाटा। अरे घाटा? हाँ। अरे यार सुना, हाँ। केना बेचबे? नहीं, हम चल बे, लई चले एक झाले। कहाँ? ए, का कहे? बे, मालिक है तोर हम। हाँ, भाई। कहाँ तार? ये औकात बा। बे, सारे कुकुर, सारे ए, कुत्ता। जा, ए, ए, का जोन बोली? चल बे, झाल भूसा हाँ, लई चला। ए, नहीं। एक झाली 100 अरे, रुपये में हो जाए। सिंपल लई जाती, चेक करा, तार भूसा मोट मशीनी डलात में, मशीनी में से डलात। नहीं, हमार भूसा ना ले जाना। अरे, अरे, जा पकड़े, सारे, ले, ले, चल। नहीं, हम मार देबे, हम, ए, हाँ, चेक करे ले जाते चंपल। हाँ, हमार भूसा जबरी करत है, हो नहीं है। पकड़, पकड़, पकड़। नहीं, हम ना ले आवे। ए, हमार भूसा जबरी काहे करत है? ए, हमार भूसा चल, हमारे बताए दे भाई। ए, हमार चप्पल टूटी। ए, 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 हमार भूसा चल, ए, हमार भूसा चल, हमार भूसा चल, ए, हमार भूसा चल, हमार भूसा चल। अरे, मार दे, आय, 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 हमार भूसा लइके, ए, गाँव वाला, हमार भूसा लइके, गाँव वाला, जटुआ चारे रन्ना, जटुआ चारे भूसा लइके रे भाई। हमार भूसा लइके रे। रुक गई। तो हाँ। पहले बताओ, हमार मालिक है, हम तोर मालिक है? हमार मालिक है तू। तब हुआ सारे का हम कह रहे थे, कल रे, हम मालिक है, तनी इज्जत करे करा, ग्राहक अरे, सामने। भूल जाए कि वहाँ निकल जाए। देखा, अच्छा, रुका, रुका। का बा? मालिक के गुलाम भाई के। मालिक के गुलाम। पर देखा, दादा है, चाहे दादा के हाँ, चला। अरे दादा, दादा, घरे मुहन टुन्ना परानी घुसुरा है, नाई भूसा भर ले दुपहरिया इतना चपक के घाम होई जा बाटे, इनका से समझ नाई आवत बाटे, भूसा भरे ला होई जा बा, गोरू खाए नाई बाटे, उनका सबे का बस चदरा ओढ़ के न परानी भचर भचर। दादा, हाँ। जय राम, खड़ा तो जय, जय राम। जय राम। मालिक। ई का हो? ये कह रहा है, आप सामने इज्जत करे। अरे, ऐसे इज्जत करे ना करे तो का प्यार से तनी हटा, हटा, का हो, का काटा? का तो इज्जत सारी पागल है। का ते पागल है का हमारी हम? अच्छा, भूसा बेचबे? हाँ? ना, तू दोनों को लड़ ले तो हमसे फैसला कर। अरे, हमारे की सार नौकर है, सही से, अच्छे से खड़ो हो जा, खड़ो हो जा। हाँ। आप पैर खड़े रहो। का तही? दे देते ना भूसा, 2-4 कुंटल। कैसी पूछा जौन बेचे ना ले। जवान कन बोझा मारब ना, इन मुठ मार बटा भूसा नाम लेगा। तनी सिद्धे से बोला, माँ मालिक है। के मालिक है, जाउन घरे चाटा। उन जा, जा, घरे चला जा। चाटत नहीं, मतलब, सही से बोली। हाँ, वह घरे जा, तू इज्जत करा, हम इनका इज्जत ना करबे। अरे दादा, जा दे, बेचे को बेच दू, चार दस। ना, तू हमका कर्जा दे, हम तोहार कर्जा ली। बताओ, का रे भूसा बेची हमार है? चार ठी भैंस है, दू ठी भैंसा बाटे, ने खिसाड़ है। ए दादा है, ए दादा है, पैसा ले ले, से कोई दे दे। ना, हमका पैसा ना चाहे। भैया देखत है, हाँ, ये सिस्टम चलत, पेड़ रूख काट काट सब घर दुआर बनवात हैं। यहाँ जानवर सिर्फ भागत परात हैं, एक ना सुन का देखत है, समझल नहीं। ए, ए, मालिक वो है कि हम है, पहले अरे, हम कहे मालिक। अब ना फैसला करो, मालिक का यार, उसमें यार। कौन लड़की है, का जन पड़ जाते हो? अरे, वो तो उस बतावत रहे, दई दी। इधर सुना, हाँ। भूसा उसा ना बिका, जा, जहाँ जाता, जहाँ। ना बेचबे ना? हाँ? ना बेचबे? ए, रुका, रुका, रुका। इनका फुसलाई दी। मतलब, ये बहुत चोर बा। हाँ, चोर है, बड़ा, बड़ा चोर है ये। दई दी ना है, चोर बाटे, भूसवा तोहार चुराए ले जाए। इनका हम ना चुराए ले जाए, खड़ा ले जा, बड़वाई दे बैठे सरे में। निकल यहाँ, हटा, हटा, हटा यहाँ से। चल, हटा, हटा, हटा। ओ, आज रात गायब है। हाँ, तो हट गया ना, मुआ दे, लाठी मार, और कपार पास में। आवा, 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 सार।